का मालिक? बतावा। ये हम कैसे कह दे निहुर के, देखा था हाइट छोट होत जाती है। कीन जे यार, बजट के हिसाब से कुछ होत ना बा, ठीक है? बजट के बाद ओकरे बाद बने सब कुछ, टेंशन 3 दिन का हमार पगार रोके है, बजट अबे तो। अरे दीन जे यार, ये तो हमार पगार खुद होता है, 3 दिन पगार दीन जे आवा। अरे छाता लगा, छाता लगा। एके भाई, अखियन में ठेल देते भाई। तो का वो, अखियन में लग जाते। अरे अखिया ला कैसे फिर जनता के देखी था। हाँ, चला मालिक, चला। चला। कहाँ चलते? चलिए खेत बारे में कुछ देख आओ जाए ना, कैसे खेत बारे कुछ उपजाऊ होता कि नहीं? तोहरे कौन खेतवा है? अरे इतना खेत है, 20-25 बीघा खेत तो नहीं तोहरे तो बाटे बाबू, तोरे नाम लिख के छाता होने लगा, छाता होने लगा। सबका नाम है, दूसरे खड़ा फड़ा बैठा, तो और खेत या पता नहीं कहाँ, बताओ। चला, चला देखा, चला। चल, ते चला। आओ। जानता राम भरन? हाँ, मालिक। ये जितना दिखाता हरियाली, हाँ। सब खरीद लेने की। ठीक है? ये पूरा मालिक? हाँ। तोहरे यही? हमरे ना रमे भिलकवा करानी। हाँ। ओसी जानता है? हाँ। धमकी उमकी ले ली नहीं, समझे? धमकी तू ना देवे बा, हम जानी तुझे इतना बड़ा तोहरे करेजा है। पैसा पे। बताया जिन, ठीक है। अरे हमका कौन जरूरत है बताओगे? हम 2 बित्ता दे दे, कौन ना बताओगे हमका, का करे का? दे दे। यार तू यार, तू ऐसे बात करता हमसे? हाँ, हम जाना हर चीज अपन दिल निकाल के दे दे पगला। 3 दिन का तनख्वाह दे नहीं पावत हम। दीन जाए, समझा कर तू। एक ही साला नालायक लड़का पैदा कर दिया तू। तो सुन ले, ओकरे बारे में बोला ना, ठीक है? बता देते हैं। बेटवा हमारा, ओकरे बारे में बोला ना। काहे ना बोले? का करे तू सरवा? बहुत कुछ करा था। दिन बेताला मैं संतान है हूँ। चोर हुई मोबाइल में। तो क्या दे लौंडे का आजकल का करे का, ये करे का है? हाँ, तो हम तो नौकरी ना करब। ना करबे? ना करब। ना करबे? ना करब। अच्छा, जा, हटा, भाग, हम जा, जाते छोड़ के। जा, हटा। नहीं, नहीं, हम छोड़ के जाते हैं। तो ओका का तनख्वाह देम ना? हम छोड़ के जाते हैं, मालिक। तू जा, अच्छा, जा, ना, ना, मार दे, जा। पता नहीं का है। हाँ, जा, निकल, जा, जा। कितनी तनख्वाह देता तू? जितना दे दे, उतना तो देना तो का। नहीं, कितनी तनख्वाह देता? 40,000 दे, क्यों भी रख ले, ठीक है? अरे मालिक, हम तो मजाक करते रहे यार। तो? तू कहाँ गुस्सा जाते? तो ऐसे मत ये करा था। 40,000 तनख्वाह देता है? 40,000 ना दे। अरे, समझ ले, सबके हियाँ हार्ट अटैक होता, हमरे हियाँ हार्ट अटैक होता। अच्छा, अच्छा। चलिए। चला। चला। हाँ। मालिक, लेकिन गुस्सा है ना? अरे गुस्सा तो लगा ली। छतवा का लगवे रहा जा। रह दी। या देखा ना बाप ज्यादा बैठा देखा। कैसा? अरे काम हम नहीं बा। का काम रहनी का काम ना है? खेत बारी देखे का इनका हम लिया का है, हमका परेशान करता तू हियाँ बैठा है। कितना बिना तनख्वाह ले बटे में? तू कैसा बिना? तो कहती हमका पैसा देगा मालिक। रात मारे दिन अरे तो मान ला, हम तो तू कहीं मरबे? अरे हमके पूछ अच्छा, जाओ, घरे जा, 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 निकल, जा, जा घर। जा। अम्मी के लगे रहा। जा ना पड़ो तो जा। काहे अम्मी भाग जाती हैं का उनके? फालतू बात जिन कर रहा, ठीक है? राम बरन जितना तोको कह दी चलाओ खेत में। अच्छा, चला, मालिक, चला। कहाँ चल रहा? मतलब वाला बात करे, कहाँ भाग के जाएंगे? अरे हम कहा तो अम्मी के लगे रहे, हमके भाग जाएंगे। नहीं यार, लड़कियां नहीं, ठीक है, ना, ना, कहाँ जाएंगे सर? मलकिन के बहुत मया था। मलकिन के यार बहुत मया था, अपनी जान दे देंगे। अरे, जनिए तो है, इतनी बड़ी है ये यार। अरे ठीक है यार, मेहरारू बहुत किस्मत वाले के मिलत नहीं से। इतना मया तो होता ना, 15-20 लड़कियां होते, एक ही लड़कियां बाड़ा पूरा। का कुकुर हो गया, का 15-20 लड़कियां होते तुम, बतावा? मतलब कुकुरे के होते का? तो ना है, मना खोदे 15-20 लड़कियां। पागल, हमारे दादी दादी रहे, उनके 21 लड़के रहे। अब मालिक हो, हाँ। चला, बहुत भूख लगी है, कहाँ चलबे, कहाँ तक? हाँ, ठीक, मुझे खेत तो दिखा देंगे, देख लीजिए सब यार, ठीक है? सब अपने यार? अपने सब यार, ठीक है? तंगवा के एमा ना, हाँ। ढेर आवत है नो। का? मेहरारू हरियर चले। अरे जा, दो चारों दे साफ हो जाए, ठीक है ना? ऐसा हम आज संझा के हम ऊपर रखावे। ठीक है, रखा। जौन मेहरारू बोला देखा, मेहरारू लाइन उंजिन मारे, ठीक है? नहीं, बदतमीजी वाला काम करा। इतना हमार नाम, मतलब, तू इज्जत है, मिट्टी में मिले। ना, ना, तू सोचता है का नाम के? नहीं, ठीक है, राम राम, तुम्हें पर विश्वास है यार। विश्वास नहीं। हाँ। तू मतलब बियाह करे, हम लड़ुए अरे नहीं, लड़ुआ जने तो बियाह करो, चला। एक लड़की हम पसंद करे, चला। अब। तू पसंद करे तो हम का बियाह करे? अरे चला, हमारे हम अपने पसंद के बियाह अच्छा, चला, ठीक है, अपने चला। चला, चला, चला। गुस्सा आ गया यार, राम भरा। अब तू हमारे फिक्र नहीं करता। यार, हाँ भाई, टेंशन तो जिन ले, चला। तू वहाँ तब तक टेंशन ठीक है, चलिए, चला। मालिक हो, हाँ। अब की पुरन के घरे ना चला। नौ के घरे चली? नौ के घरे चला, तू हमका वही पुरन के में रखा, तेरा दिन की उड़ जे, मर जा, रणुए। अरे नहीं यार, तो कहा थे लड़की सेट करे तो खाती हम। हाँ, तो चला। एक नंबर लड़की है, बियाह के लिए ता जीवन पूरा एकदम जान ले बर्बाद हो गई। नहीं यार, हाँ, सही है। बर्बाद हो गई, एकदम सही हो गई। गुटखा खा मालिक? नहीं, गुटखा कहाँ खाबे यार हम? अरे, तो हमके पूछ ले। नहीं यार। नौकर है हम तो है, मान लो मालिक के सेवा करे फर्ज है ना। चलो फिर ठीक है, कल चली लड़की तो को देखिए। हाँ, चला पहले अपने घर चला, बहुत भूख लगी। भूख लगा? घर में चलता देख ले घर ये यार, ठीक है, नौकर जन बनवाए आपकी। हाँ, वही तो हम कहे चला मालिक देख ले इनका घर। ज्यादा कुछ ही ना हुआ। बेटा हमारा मालकिन है नहीं है, कोई बोला नहीं, ठीक है? अब तो देखा ना हमारा मालकिन, ठीक है? ऐसा तो हमका अंग्रेजी ने बताओ, मालकिन तो मिल चुका है तीन बारी। मिल चुका है? हाँ, और चला घर। तीन बारी? मालकिन से तीन बारी मिल चुका है, देखा कहे जी। अरे ठीक है यार, चुप्पे चुप्पे तो सबको खा के। का बिस्कुट खाता तू अकेले? अरे खाब ना, बैठ के खावा जाता। सर, कुर्सी से लगा मालिक बिना। कुर्सी ना ला पावत ना, कुर्सी ना ला पावत है। काहे मारता लड़कियों को? हमका कह जिन मारा। अरे ठीक है लड़किया। देखा मालिक, तू मालिक है, मारे और बराबर हमको बताओ करा। हाँ, तू मारा ना? हाँ। तोरा मारा हमका दिक्कत है, ठीक है? अरे बताओ तो, अब दिखा दे। पाले पोसे हमसे पूछा, ठीक है? अच्छा। टेबल रख पहले। बैठे मालिक। वो हुआ कहाँ मालिक? वो हुआ, वो हुआ, वो हुआ बैठा। अच्छा चलो, ला पकड़ा के ला, चल, चल। एका, एका दे दे। साला क्या, बहुत पता क्या, साला क्या पैदा कर देना, खुद पछता है। यही है, यही है, घाम, घाम, ये बैठा। अरे ठीक है, घाम, चलो ठीक है, ठंडी ना लगे। हाँ, बैठा। मालिक, क्यों गाड़ी देखवइया आवे ना? क्यों आ रहा हमें? मतलब, क्यों बताओ, तेरा गाड़ी बेचत है ना कि? हाँ, वही बेचत है, खड़ी है यार। सुपरवा? हाँ, वही। चलो ठीक है, क्यों है, हम बता दे। क्यों है, बताओ, ठीक है। तू आराम करा मालिक, आराम। का करे बेचत, बताओ, का हम चला इसे? अरे यार, बेटो, तो का दूसरा लाऊंगा, ठीक है, टेंशन दिल ना, ठीक है? चलो, चलो, चलो। मालिक, तू आराम करा। ठीक है, ठीक है। कि भाई बताया, बेच दो, ठीक है? हाँ, हाँ। ठीक है। जाते हम अपने घरे। ए बे, एक गिलास पानी ला। का कहे बे? एक गिलास पानी। तो हाँ, बाप हमको बजा रहे थे, ना? बाप। अरे। रुक, हम बाबू बताएगा। का बाबू, हाँ? हाँ, चल, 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 बताओ। बाबू, हाँ। हमको मारे से। तेरा नंबर ना? हाँ। ओकरे साले कितना हिम्मत, दो कौड़ी के इंसान, जाओ कब लगला। ठीक है, बुला लेके आओ। साले हमारे बेटवा मार दे। हाँ मालिक, बुलाएगा। का हो, हमारे बेटवा का तुम्हारा? इनका मारो। कहाँ, कहाँ मारा? तो का विश्वास है, हम इनका मारो। विश्वास तो ना, मुला कहाँ, कहाँ मारो, रोवत आवत रहनी। तो का मारे? बाबू मारे नहीं। अरे ना, ना, ना। ये हमारा छोटवा भाई, आज, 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 बाबू देखा फिर मार क्या करता है तो से फिर मारे बटन बाबू। मालिक इनका ऐसे, ऐसे करे बताओ का है? फिर मारे ठीक है, प्यार करता है तो से मरते ना हो। बाबू समझ नहीं पावत बटे, मारत बटे। नहीं मालिक, इनका मारे नहीं हम। हाँ, ठीक है, का था, मिले ना? के? नहीं, नहीं, अब आइए, बोलाओ, तू मालिक आराम कर, ठीक है? जा, अरे, तोसे प्यार करे, सुने, मरते ना हो। हमरे साथ पूरा जिंदगी हमारा गुजार दे हमारे। हाँ। ठीक है? जा, तू कुछ खाना बना, मम्मी से जा, देखे, नौकरा, नौकरा लगवा। तो पृथ्वीपाला, तो देखात नहीं है, पृथ्वीपाल। का हो गया, हाँ? गड़िया कहाँ रखे हैं यहाँ यार, भैंसिया उनका बड़ी जमती है। का हो ए? ये हो। हुआँ कहाँ चला जाता? के है एकदम भैंस के यहाँ चिल्लाते रहा, का बात है? कहाँ गए पृथ्वीपाल भाई? हमका कह रहे हैं जौन है कि गाड़ी बिकात है, कौन गड़िया है? हाँ, ये गाड़ी है, देखा। ये गड़िया है? हाँ। का रेट वोट है होए के? एक रेट मालिक से पूछ के आई। पूछ के आवा, बतावा। गाड़ी छोड़ दे, दूरी खड़ा रहे। ना, ये गाड़ी न छुअब जा। बता देते हैं। का है गड़िया में ऐसा जौन कहता है गड़िया न छुअब। मालिक, ओ मालिक, घोड़ा सोवत हम। बस, बस, तुम्हारे सुनते। हम का हमारे मालिक? हम तो खड़ा ही, हम तो बुलावा दे, सपना देखत रहो। रात है तुम्हारे से। अरे मारा बा तू यार। हम का हमारे मालिक देखत रहो, हम हाथ में ना पकड़ो। हाँ यार, दूर तो खड़ा है। का बा, का बोला बताओ? एक जने आए हैं, राजा, गाड़ी खरीदे, गाड़ी बेचे। राजा? हाँ, गाड़ी बेचता था। कौन गाँव राजा है ये? अरे, छोड़ा राजा, गाड़ी बेचता था। हाँ, गाड़ी बेचे बताओ तेरे। दमो कितना? अब 50,000 दे दो। 50,000? दे दो। चला, हम बतला, बतला क्या होता है? बतला बैठो मालिक, बैठो। हाँ, जल्दी आया। हाँ, हाँ, ठीक है। चाबिया एक कहाँ लागत है? ए! या अजूबा गाड़ी है का? तो क्या गाड़ी, उनका गाड़ी छोड़ देना ना? चाबिया देखत रहे भैया, कहाँ लागत है? चाबिया जहाँ लागे, वहाँ लागे। बतिया ना, कितने के देई है? एक देई है 75,000 का। अरे, 75,000 का ऐसी खासियत तो है, जो का 75,000 देई है, भंगार तो है एकदम। हाँ। तो कहना सुन ना। भाई, तू एक काम कर, अपने मालिक के बुलाओ, अगर तोका ना समझ अरे, मालिक का करिए? अबे, थम ही ना, एक खासियत बहुत है। का खासियत है? का खासियत हमका बतावा, लागत तो नहीं है खासियत है। रात में लाइट जला था। हाँ, और का है? और एक एवरेज बहुत है के बढ़िया। कितने के एवरेज दे देत है? पागल, 1 लीटर पेट्रोल डलवे ना, कश्मीर से कन्याकुमारी घूमी हो, तब एक लोटा पेट्रोल बचा रहा था। और कोनो खासियत फिर है, छुए, बतावा। काते छुए ना, ना। गाड़ी हमार हो चुकी है, मालिक से पूछ ले, बिकाई गया है। नहीं, देखा, बिकाई नहीं है। जाब ना। एक खासियत है, तू पूरा जनबा नहीं भैया। और का खासियत है? उड़बो उड़ब करत का? उड़त ना है, अभी कोरोना लाग रहा ना, हाँ, हाँ। 45-45 मनई पर बैठ के आवत रहे। लागत तो नहीं है गाड़ी के हिसाब, 45 मनई फट्ठा बांधत रहे, फट्ठा नीचे ऊपर, फट्ठा बांध के ऊपर आवे, फिर गाड़ी छुआ तू ना। तब 75,000 में तय करी नहीं। तू अपने मालिक के बुलाओ पहले। अरे हम ना इतना करब। बताओ, पैसे से कम करा देगा। हम एके 30,000 रुपये देब बस, 30,000 से ज्यादा ना देब। हम जानते हैं तू दलाली खात होबे, नौकर ओकर ऐसे होबे करे, तो उनके नौकर है का? नहीं, हम उनके छोट बेटा। अरे हम जानते हैं, तू नहीं बुला के लगाओ, मैं इतना रुका, रुका, हम रेट तय कम करवाई। हाँ, जा कम करवाई के आओ, नहीं लेबो अब ना मैं का। का फिर छोड़ गाड़ी, गाड़ी छोड़ ना, दूरी खड़ा। का भाई गाड़ी इंसान जो 75,000 मांगता है। मालिक, ए मालिक, ई ससुर जब देखा घोड़ा देख के सो। मालिक। का हो? कौनो मारन का यार हमका? के मालिक देखा हमरे तो तोरे हाथों में पहुंचे। हाँ, तो भाई ना पे तो पहुंच गए इनका। ना, तब नहीं पहुंचे, इतने दूर तो का बतिया तू? वो पैसों का कुछ कहा था कम करे। तो 5,000 रुपया कम कर दो। बस, 45 पे दे दे? दे दे, 45। पक्का? देता है? हाँ, 45। हाँ, अरे, कहा था दे लेकिन। हाँ, तो जा 45 के ठप के दो और उससे कम ना करे, ठीक है ना? तो चला। तू हमका दे चढ़ा तो, ठीक है? हाँ, चलो, ठीक है। हाँ, जा, 45 के तक करे बा। हाँ, ठीक है मालिक, ठीक है। हाँ। का तो, का खासियत है, कतिये नस्ते ना है? तो क्या गाड़ी में छू ना? बतलाने अपने मालिक हाँ, से। बतलाने। कितने गाड़ी छोड़ पहले। हाँ, मालिक कहा था 65,000 रुपये से एक पैसा नीचे न ले। पेंट कलर तो एक सब उड़ गया है, का 65,000 लेंगे? देख ले कुछ कम सुना, ज्यादा सुना, कर। हाँ, ये गाड़ी ले भी ना, ना, हाँ। राजा भैया रघुराज सिंह आ रहे हैं, ठीक है? उनका नहीं दिन हुआ, ठीक है? ओ, ब्रिटेन से उनके राष्ट्रपति आ रहे हैं, उनका नहीं दिन हुआ। ये गाड़ी ले भी ना, अमीर अमीर आदमी आवता, लेकिन हमारे मालिक का कहना हुआ है, ये आदमी, ये गाड़ी गरीब आदमी के देवा जाए। न हमार न तोहार, एक्के रेट बोलत, 60,000 तोका देब। खुल के बोला, ये हमका अंग्रेजी नहीं आवत, हिंदी बतावा। 60,000 रुपये तोका देबै। 60,000 दे। गाड़ी है, 15,000 ठीक है यार, ले ली। मालिक को 15,000 का। लाओ, पैसा लाओ। जल्दी लाओ, जल्दी। पैसवा कहाँ रखे यार? लेके आ रहे हैं नहीं? ला, थूक लगा के तो ना गिना, 100-200 ज्यादा हो, रख ले, टिप समझ के। 60,000 है? 60,000 है, हटा। अबे तक हमका ना छुए देत रहे ना, तू गाड़ी रुका, रुका, चाबिया ना लाई गाड़ी के का? चाबी लेके आवा। अब गाड़ी हमार होई गई। मालिक, हाँ। ला, 45,000 रुपया दे ना। हाँ, हाँ, ला। चाबिया दे मालिक, चाबिया। चाबी? हाँ। ले, हाँ, चाबी, आपके ऑफिस में चाबी चला जाता है। जाए दे मालिक, कोनो दिक्कत नहीं है, गाड़ी बिचाइए। पता पिटोला चला, ठीक है गाड़ी? हाँ, 45,000 में बेचे मालिक। ठीक है, ठीक है। हाँ। 15,000 का काम हो गया मेरा। अबे चबिया लो, अब तो गाड़ी हमार हो गई, बढ़िया बैठा माले वाले घुमाओ, बढ़िया समोसा खियाओ। ले चाबी ले। चाबी देबे, बहुत मारे रहे, गेट खोल, गेट खोल। हाँ, निकल, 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 निकल। गेट खोल। चलाए भले नहीं पाए, ते का अपने लौंडे के साथ ले ए, कुछ बताया ना कि तो काम 60,000 में दे। जाते ही सारे अपने मालिक ले खूब घुमाओ। हाँ, ले भाग, भाग, भाग। जा सारे यार, कर दे, तुम का गाड़ी दे रहे हो, जा।